को ये करता तू? अरे प्रधान, हमके हम धमकिया दी, वोटवा दइन दे तोका। भौजी, एक दाँव वोट देख ले, एक दाँव जीत जाए बस। नहीं, ऐसा ना, पहुँच जा, उलट जा पूरा। अरे, इस तरह ना कहा था। ए छबिलिया, अरे छबिलिया, कहूँ मटोली गए रे? हमार बुढ़िया जाता कि भैंस, जौन हम देखा पतरऊ कट रहत। अब ताला मार के चली गई, आज पता ना कब आई। चली बुढ़ाई। अरे राम हो, गटी रहत बुढ़ाई ना। अरे समझ नहीं रे, बुढ़ाई ना, साले हमारी लुंगी खराब कर रख ले। अरे लल्लू प्रधान तू? हाँ लोधी काका। अरे का प्रधान जी, ये भेष में धरा लूटे आया का हमार? अरे लोधी काका, तोहरे का भइये है जौन हम लूटे आउबा? तो कदम बुढ़ाई ना हमका किडनैप करना आया है? अरे ना है यार काका, तोहका किडनैप के हमका का मिले? अरे नहीं प्रधान जी, आपका किडनैपिंग के मारे में नाम बहुत तेज है। काहे बिजली रनिया किडनैप आपे करवाए रहे ना? हाँ काका, वो तो हमइन करवाए रहे, सोच रहे प्रधनिया जीत गया अब। तो का बा काका, वोटवा दे ना जाता है का? ना, ना, जाए, जाए, तनिक तोरे काकी एमू हमू डोल गए हैं, आ जाए, दोनों जने साथे जाई। काका, वोटवा हमइन के देहा, कहा एक वोट जान ले, हमरे खातिर बहुत बहुमूल्य है। अरे ये प्रधान जी, हमारी एक्को वोट तो आपका ना मिले, ये बताई देता ही। अरे काका, ये जिन का समझे, एकदम प्रधान जिताओ, जौन कहबे हमेशा ता काम धाम होए। अरे बिल्कुल काम धाम ना होए, हम देखत ना वही। मारा इलेक्शन में हमारा लौटक दारू पिया पिया सब नाश कराई था। साला तीन बोरी कैसे तरह मालकिन हमारे राशन इकट्ठा के रही, लई गवा साला बेची रही। पता नहीं इस तरह बेकार हो गया। साला पी ले सकने कतो नाली में, कतो गढ़ाई में, कतो रोड साला गिरे रहा थे। अरे त काका, हमका प्रधानी जीते के हम बंटवावत ही, त का करे लेथिन हम कहते हैं? अब न देब त का करी, हमका वोटवो तो न देई हैं। तो वोटवो तो वैसे न मिले आपका प्रधान जी, आप अबकी चुनाव न जीती हैं, हम तो हमारा पूरा वोट बिजली रनिया जाए अबकी। अरे काका, यस जिन करा, तोहरे गोड़े गिरते जाने वोटवा दे। देखा लालू प्रधान, अब हमका शर्मिंदा ना करा भाई, काहे जौन आते अबकी आप प्रधानी न जीती हैं, ठीक है? चला ठीक है, चलती लोधी काका। हाँ बस, चला, चला। रास्ता ये ना चली जाइए, लौटे चून होत ना। चली न होए तो न होए, आगे निकल जाओ, वोट दे पहुँची होए। अरे हम आई बूढ़ी, वो मोटवो दे ना गए है, तो कौन में चली गए? का हो लोधी काका? अरे ठीक है भैया, एकदम भले है। क्या बात बड़बड़ात आवत है हो? अरे वो नहीं तोरे काकी, हम सोचे वोट दे गए हैं, वोटो देना आया है, पता ना कहाँ चली गई यार। हाँ, तो कहाँ चली गई हैं? अरे तो पता नहीं, वो नहीं के हेरे हम आऊ आए, हम कहे चलिए दोनों जने वोटवा दे आए ना। वोटवा देबे ना करे है? ना, ना, दे के आवत है। के का देहा हो काका? अरे बेटवा का बताई, जहिन जीत जाए वो नहीं दीन। का काका, इतना दूरैया में डाल देता, हम यहाँ के वोट गिनत ही, जीतत ही कि हारत, सबसे पूछ ले जे आवत जाता है। अरे कल्लू बेटवा, ओनही बिजली रानी के देब और केकर दीब। बस काका, एहसान कइ देहा, जान ला तोहरे गोड़े गिरत है। अरे नहीं, नहीं, अगर बेटवा प्रधान जीत जाए तो हम दुइ परानी कतो रहे भी ना, एक आध दुइ कमरा दइ दे। बिल्कुल, जान ला डबल डबल कॉलोनी तोहार से पास कराउब हम। का हमार चर्चा उर्चा चलती है कि नहीं? ये जान ला बेटवा, पूरे गांव तोरे चर्चा चलती है। लल्लू प्रधान के भगोला हमका लागत है, अब की खाली रह जाए। बस काका, आशीर्वाद बनाए रहा बस ऐसे। बस ठीक है बेटवा, चलते ही, गर्मी बहुत लाग गया है। हाँ, काकी मिल जाए, बताया, लाद के लाओ, साइकिलिया हटवा देवा दे भाई। हाँ, हाँ, वैसे गोड़े से कमजोर ही हैं। हाँ, ठीक है। चलते ही। चला, चला। बहुत सही, ऐसे गिरा रहा है घसा घस और बिजली रानी के ऊपर बस देखा। बूथ लाए कौनो लफड़ा करता है का? ई लल्लू प्रधनवा का आदमी ना यहाँ हुआँ घेरे यहाँ। कहो भगत। हाँ। हमका लागत है ना, अबकी लल्लू प्रधान के साथे साथे हमरो तोहरो मुँह करिया होई। अरे यार, हम तू जनता है, हमारा तो का करिया होई, होए प्रधान को होए। अरे नाई, सब कहिए प्रधान की तब तो चमचा रहन, पीछे पीछे घूमत रहन, दारू पैसा बांटत रहन। अब हियाँ सब वोट झरा झर बिजली रानी परत है। हमहू के लागत है यार। हम तो कहते हैं ना होए, आवा चली जो ना बिजली रानी कैती होइ जावा जाए। हमका लागत है गुरु तू नमक खाए है, तब आटे हुई बोली बोलत है। तने का नमक देख ले। ए, ए, यहाँ मांगू। का भा? केका वोटवा दे जाता? बिजली रानी का यार। बिजली रानी क जिन द्या, उनका द्या, लल्लू प्रधान का, ठीक है ना? काहे का? ना तो भाई तोका भूसा कइ देब मार के। इस तरह वोट नहीं मांगा जात। तो? जिस तरह तुरो बात आ, जे क्या देख मन रहे ना, वो ना दे। हम कहते मांगू भैया। हाँ, बोला। देखा, बिजली रानी यही मेहरारू जात। हाँ। और जानता है मेहरारू के दिमाग होत ना है। के कहता मेहरारू के दिमाग ना होत? अरे यार, हम कहत ही, वो जीतिहैं जतिहैं ना, हम तो कहत ही लल्लू प्रधान का वोट दे, झरो झर अबकी काम होई। काहे कि हमारे दू जने के जान ले, प्रधान के राइट हैंड I हम। राइट हैंड भले होबे समझा, अबकी जीतत यहाँ बिजली रानी, त हम तोरे सब कहती का करे रही बतावा ता, हमरे बियाह के बाद यह यार। का बियाह के बाद? हाँ, हमार बियाह हो यार। ना करे, यहाँ कहत रहन है, कहत रहन झांसा दीने तोका बस। हमका उल्लू न बनावा, हमका पता है तू सब उनका वोट ले बिना झूठ बोलता है। अरे सब नेतवा, सब ये कहते हैं, प्रधान भैन, सांसद, विधायक, सब ये कही है वोट ले के चक्कर, बाकी पौबे ठेंगा। हम तो ये काम लल्लू प्रधान का वोट दे, जोन काम करावे कोई। अरे बैठे भैया, कष्ट ना, अरे यार, ए पानी लाओ, जा, ठंडा पानी। ए, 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 रहा दे भैया, इतना पूछ लेता है, ये बहुत है, समझा? लेकिन हमका बहकावत ना जा, समझे? का मतलब? हम वोट बिजली रानी के देबे। बिजली रानी सबका देबे भाई, बता, बता। प्यार से कहते ना समझ में आवता है। नहीं, और प्यार कइले, तब तो क्या है, इतना समझावता हो नहीं वोट। ये सबे अच्छा। लाते के देवता है, हाथ से ना, बात से ना मानिए। चुपचाप लल्लू प्रधान का वोट दे, बस बता देता ही। नहीं गाँव दिखाई गया था और गोड़ तोड़ डालता है। ठीक है, देखा। हाँ। देखब ना वोट दे के आवो नहीं क्या, ठीक है ना? वो तो पता लागे यार। हाँ। का हो? हाँ। हमका लागत है लल्लू प्रधान अबकी बेकार हैं। ये हो बिजली रानी देखा। बिजली रानी की बिजली अबकी फुस हो जाए। काहे के प्रधानी जीती है लल्लू प्रधान। हमका लागत है ट्रांसफार्मर बर जिए। तोका दू जने के ना भाई एक एक हाथ लगाउब ना सही होइ जाबा। अब चमचागिरी ना जाई को नहीं लल्लू प्रधान का दिखाया बता देत ही। और हमसे पंगा लिहा जिन नहीं ठिकाए ना। ई सौरे आ रहन, हमरे के मिले आ रहन हो। मारम ना तो पगड़ी खाले गिर जाए, इहो जान ले भाई। अरे चला, खिसिया जिन, हारत क्या, हारत क्या तो इसे ना, गुस्सा उत्पन्न होता है। ये जान ले भाई, ये साहेब। साहेब का बोलत बेटा? मारन चप्पल एक ना मुंह लाल कर दे, इहो जान ले। तू मारा, मारा, तो ना प्रधानी जब्त करवा दी, बताओ, बक्सा तो गायब करवा दी, मारा। अच्छा, अब ओस ना वोट ना मिले तो बक्सा गायब करौबे, आय? नहीं, तू मारबू, तू मारबू हमका, प्रधानी में खड़ी है, मारबू। तनिक ना ये इलेक्शन में देखे पड़ जा, नहीं मार के ना तो हम उन्हें लाल कह देती, इहो जान ल्या। ए साहब, दौड़ा, ये देखा बिजली रानी मारत यहाँ। बुला ले उनका, तो ना ढाई बा, ठीक बा? ऐसे ना प्रधानी में उतरी यही। साम दाम दंड भेदभाव सब अपना ही उतरी यही। अबे जीती ना, ना करवा दे अंदर को, कहते भैया गुंडा ही छोड़ दे यहाँ। ठीक बा, लगा ले जोर जितना हो तोरे, हाँ। लगा लिया। जा, वैसे हारत क्या खिसियान यहाँ। मुँह करिया होए अब तो है। पहले तो ये जान ले, आगी में घी डाल दे। कि है अब की बिजली रानिन के ऊपर ओट गिरत है दबाई के। एह बरे कि जेहन के मुँह सुना, उहाई धका धक कहत है भैया, वही कार पे मोहर लगाए। एक बार जीत जाए बिजली रानी तो जान ले फिर काम पे काम करी। तू हियाँ का कर बटा है? का करते का, खड़ा ही जे आवत जाता हो, समझावत है भैया बिजली रानी को ओटवा देहा। तू हियाँ समझावत बाटे, हुआँ आगे न भगत और छोटन मिल के सबको उल्टा सीधा बोलत बाटेन। अच्छा, रुका तो बताई। अरे ए काका, अरे वही भगोला मोहर लगाया, अब भगोला भर के जिताया। ये, हाँ। वो कल्लुआ के लिए का होती है, बिजली रानी। अत का उनका डर ढाई बा हमका, अउतन ना। हाँ, तो ठीक है। का बाघन ले लेंगे? का रे हे भगतवा? का बा? तोहार दिमाग खराब होइ जाए का बे? हैं? दिमाग हमारा सही है। दिमाग सही है, का उल्टा सीधा बोलते रे? हैं? का बोले ने? का हो? तहूँ बोलत रहे ना उल्टा सीधा। हम कुछ ना बोले। कि बिजली रानी फुस होइ गए हैं? हैं? उ तो आइए यार, हम ना कहे कहे। अरे साले, दबा चुप, दबा चुप। अरे सुना, हम एक ना कहे। कहा नहीं कहे। का होता है? हाँ यार, देखा तो नहीं ने, झगड़ा करे, साले नहीं के, तू भगत बिना पेनी के लोटा बाट्या, बता देत ही। इनका लल्लू प्रधान समझाए ला, जे एक ही जात आ उल्टा सीधा बोलत आ। काहे बोलता है यार उल्टा सीधा तू, हाँ? जबरदस्ती वोट लेबे तू, का कहत रहे हमरे मेहरारू का? का जाने ट्रांसफार्मर उड़ जाए, देखत बाटे लाठी, हाँ? ई ना कहे, हम कहे ट्रांसफार्मर भुस होइ गए। अरे काहे ऐसे बोलत है? इनका समझा ले। प्रधान, इनका समझा ले, नहीं ठिकाए ना, इहो जान ले, हाँ। तू जानता है, यक्कौ ई भंडा, यक्कौ जमीन पे गिरे ना, सब तोहरे खोपड़ाई पे दड़ा दड़ा गिरे, बता दे। कम पाए हो तो बतावा और दे दी। तू मरबे हमका? तू बंद करे रहा। तू मरबे हमका? बोलाइ देब जौन बैठा प्रशासन ना सब, अब वहीं आए के तोहारी प्रधानी सरधानी जब्त होइए, गुंडई करबे दुई लौंडा लइके, जानता है कि ना? मेहरारू छेड़छाड़ करब केतना बड़ा अपराध है, पता है? चला जाबे अंदर, लल्लू प्रधान कुछ कही ना पइहैं। ई बिना तनका आगे कह रहा थे। हाँ। राय दे, राय दे, मारना, मारना, राय दे। चल। शांत रहा यार भगत, तू ही तनी। चल। वोट बनावत रहे प्रधान। का बात ये सही बता। कुछ ना प्रधान जी, इन्हीं भगत सब लीपत है। प्रधान जी ये जान लो, तोरे हाथे से ना खिसकतिन जात यार। अरे बात का है साले, पहले ओका बताओ। बात ये है कि महंगुआ जात रहन वोट दे, हाँ। ओका बोलाए के ही जौन आटे धमकियावे लागिन। ए? हाँ, भगत। को ये करता तू? अरे प्रधान, हमके हम धमकिया दी, वोटवा दइन दे तो का। तू भगत, अरे के हमार प्रधानी लीपत है एकदम। इस तरह हम प्रधानी जीतब, धमकी दे वोट लेबे तू? अब एनहु तो प्यार से कहन तो हो कहिस न दे। तो ओका तो हाथ गोड़ जोड़ के भैया वोटवा देहा कर भगोला पे। अब तू चला आया धमकियावे? हाथ गोड़ जोड़े क्यों नहीं देते ना, बिना मारे जानत हो। ले ले धमकी एक। सब लीपत आ प्रधान, तू ही लीपत है। हाथ को तो अपने साथ रखे हैं। वोट बनाओ तो इनके कहता लीपत है। बहुत वोट बनावत है तू। जे मैं बोली बोलत रहत है। लीपत तो यही बात है। कबे? हाँ, हम कहाँ लीपत है प्रधान जी? अबे तू ये नहीं कहत रहन कि हम वोट देब बिजली रानी का, हम उनके नमक खाए वाले तेल खाए। कबे ऐसे कहे हैं? अरे ना प्रधान जी, जाए दे, साला फंसा दी सबका। कहत ना रहा जान तो, बिजली रानी जीता था, चला ओकरे साथे मिल जाइए, तू ही कहत रहा। अरे उ तब माहौल दूसर रहा ना, माहौल दूसर रहा है। देखिए प्रधान, देखिए कहा था तब माहौल दूसर। तो बिजली रानी वोट देबे ना। अरे नहीं प्रधान जी, हम आपे को वोट दी नहीं। अब प्रधानी ना निकली, जानता का कही ना, दोनों जने घरे वाले सलामत ना रहिए, बताइ देत ही। ना, ना, नहीं प्रधान, जीतबा आपे जीती हैं। अब जे आवे जाए वोट दे, ओका तनी हाथ गोड़ जोड़े समझे, ई ना धमकाए वोट ली। चला ठीक है, हाथ गोड़ जोड़, अगर वोट न दिए तो हमका जिन मारे। अरे तब तू लीपिन देहे है ना, अब जे जाए ओसी हम कहत ही, समझे? आया, हमका तब तो दिमाग चला रहा ना। सब करामात तोहरे अब बोले जिन बताइ देत है। बताओ, हमरे तोहरी वजह से हमरे तोहरे घरे वाले फंस गया। ये जब देखा घरन वाले धमकी देत रहत है, सलामत ना रही। चलिए, हम तो प्रधान के न ठोंक दी जाएगा। तू जाए, अब तोहरे साथे कोनो काम ना करब हम, बताइ देते। तोहरे कहे से तो आई गए इनके साथे, देखा था कौन हाल होती है। तू तो पहले से इनके साथ है, तू कौन बताओ था? अरे हे भौजी, वोटवा दिहु लल्लू प्रधान है क्या? ए, हमार बाप रे, पहले हो। अरे हे भगतवा, अरे इतनो ना कह रहे प्रधान झुके का, तू तो उलझ जाता है। तू जिन बोला, भौजी, हम गोड़े हमार गोड़ न पकड़ा, काहे दई लल्लू प्रधान को वोट हम बतावा? का कह दे हैं यहाँ हमार? अरे अब की करिए, अब की कहे यहाँ? ओ कुछ न करिए, हम शुरू से लास्ट तक कहत ही वोट हम देबो नहीं। जौन खड़ी बाटी उनके औरत आपकी ठीक है ना, कल्लू के मेहरारू का। अरे मेहरारू को वोट जिन दे, मेहरारू भरोसा ना है ना। हम मेहरारू है, मतलब हमका खुदो का अपने ऊपर फिर भरोसा ना करे के चाही ना। अरे देखा, पहले लल्लू प्रधान के मेहरारू रही, उन्हों भाग गई, पता लागे इन्हों प्रधान हो जाए, इन्हों भाग लेंगे तो पूरा गांव के नाश हो जाए फिर। हमका ओकरे ऊपर विश्वास बा, उ भागे ना, उ गरीबी झेले है, ठीक है, उ समझे। और लल्लू प्रधान ना शुरुए से अमीर है, यही बिना गरीबन के दबावत रहत हैं, उनका हम वोट देब ना। भौजी एक दां वोट दे, देख ले, एक दां जीत जाए बस। नहीं, ऐसा ना, पहुंच जाए, उलट जाए पूरा। अरे इस तरह ना कहा था बे। अरे इस तरह साले। अरे भौजी। हम कहा था हमरे गोड़ा जिन गिरा भाई। अच्छा हम जाते वोटो नहीं दे, उठ हाँ, जाया। हाँ, हाँ भौजी, वोटो नहीं दू, जितिया था हम काम करब अब की। हाँ चला ठीक है, हम कहीं से निकले तो दा पहले हुआ काउंटर होता ही। ठीक है भौजी, जा, वोटो नहीं दू। मारे तो सब परेशान कर दे, ऐसे रास्ता में जा जात हो, परेशान करत हो बे। नहीं भौजी, वोट मांगत है बस, परेशान ना करते। हाँ, तो इतना दिन बहुत वोट मांग ले, आप गिनती याद, मतलब ध्यान दे बस। साले एकदम वहाँ पागल है। कौन पागल है? वोट कह रहे ना, हाथ जोड़ के गोड़ से मांगत रहे। वोट ना सारे भीख मांगे, तू कम कम पैसा मिले तो का? अब की अइहैं लल्लू प्रधान ना, तो बताइ द्या कैसे वोट मांगते ना, उल्टा ना बताओ करा। चला ठीक है, बहुत बढ़िया काम किए। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते। टेंशन जिन ला, वोट तोहिन का दइ के आवत ही हम। सही में? हाँ, और तोहरे हुआँ चर्चा बा, जेतना मेहररुए मनसेधुए खड़ा है ना, हाँ। तोहरे चर्चा करत हैं। चला ठीक बा बहिनी, ऐसे जैसे आशीर्वाद बनाए रहो, वैसे बनाए रहा, वोटवा जब तक पड़त बा। हाँ, आशीर्वाद बना बा, मतलब वोटवा पड़त है, ओकरे बाद भुलाई जाबू हमका? अरे माँ, कहे के मतलब बा, जब तक वोटवा पड़त बा, तब तक भगवान से दुआ करत रहा। अच्छा, ई बात। वोटवा हमरे तरफ गिरे ना। अच्छा, चला ठीक है, जीतिहैं नहीं तुहिन, लेकिन जानती है, हाँ। थोड़ा ध्यान देहे रहू, जौन लल्लू प्रधान के चेला चापड़ा है, हाँ। रस्तवा में सबको परेशान करे हैं, हुआँ गोड़े गिरत हैं कि वोटवा देहा का लल्लू प्रधान है का। अच्छा, अबहीं गोड़े गिरे लागे ना, अबे तक धमकियावत है, मारे के जुगाड़ बनावत रहे ने। अरे ध्यान दे रो नहीं, ऐसन सबके अब जात कहीं मन पिघलाए देइहैं, जानती नहीं हुआँ गए के बाद सब बदल जइहैं, थोड़ा ध्यान दे रहो उनका। चलो ठीक बा। हाँ, ठीक है। ठीक।